हे भगवान, गजब कलजुग आइ गया है, कुछ कहे सुने लायक नाहीं ना। अब काल्हे के बात या, जान्या, गए बजार, सुनता है? हाँ। तोहिन के बतावत है कि जौन आटे काने म अंगुरी डारे हा, केका सुनाई हम दिल के बात बतावत हा। सुनबे कि ना सुनबे? सुनत ही। हैं? सुनत ही। तई धीरे बोला, हमका सुनात ज्यादा। बताई, कलजुगा, काल गए बजार। कल बजार ना रहे हम। परौं गए। हाँ। परौं गए बजार। बजार के बहुत खबर रखा थे, काल रहा, बिहान रहा, परौं रहा। जाने हो भैया, सुन्या, तोहूँ सुन्या। गए बजार, तो बजार मा घरे से आर्डर रहा हा, नेनुआ लइ लेहा, लौकी लइ लेहा, आलू लइ लेहा, बैगन लइ लेहा, टमाटर लइ लेहा, मरचा लइ लेहा, अदरक लइ लेहा, कै चीज गिनाए हम? छः सात थे। हैं? अब हुआँ पहुँचे हम भूल गए, कै चीज मंगाए हैं। और घरे अगर जै चीज मंगाए हैं न लइके जाई तो लाठी खदेरा जाई। समझत हा, दिल खाल दई हरुए जाने। ओकरे बाद का भवा पता है? पता है? गए एक ही दुकानी पे, दुकानी पे गए, हम कहे, "कहो भैया, टमाटर का भाव है?" कहेन, "टमाटर है 15 रुपया पउआ।" का भाव? 15 रुपया। ए मुन्ना, कहेन, "15 रुपया पउआ।" तो हम कहे, "कहो, अबे 4-6 दिन पहिले तो टमाटर सार 10 रुपया किलो मिलत रहा, 15 रुपया पउआ कइ देहा।" तो टमटरवा जने में कहत है, "बहुत मौज करे हा, बहुत 10 रुपया 2 किलो बिकात रहा, तब तो नाहीं लइ जात रहा हा, कहत रहा घरे लइ जा, बिगड़ा जाबे। और अब जाओ न कहत हा कि 15 रुपया पउआ, आज हमारे दिन आ गया है, तो कहत हा 15 रुपया पउआ, इतना महंगा हम जौन आटे टमाटर खाबे।" फिर हम कहे, "ऐसा है, 100 ग्राम दइ द्या।" और झोलम हमरे अमाए ना, समझत हा, दुकानदारवा जाने से मजाक, और ससुर 2 किलो दइ दिए। नहीं, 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 सारुण के हम कहे, "पैसा वैसा हमरे नाही ना।" इतने में का होत है, समझत हा? का हुआ? वहीं बगलिया जौन अटे रहे आलू, रोवत रहे। आलू रोवत है? कबो देखे ना है ना? वह उनसे दंगल से पूछा, वो तो जात हन उनका मनावे अलुइया का। अलुइया रोवत रहे, हम कहे, "काहे रोवत जा?" कहिन कि बतावा, टमाटर 60 रुपया किलो और हमका 20 रुपया किलो, ई अन्याय हमसे सह न जाए। समझत हा? का समझत हा? कुछ समझी नहीं पावत हा। टमाटर, ओकरे बाद आलू रोवत रहे, वहीं बगली रहे मरचा, उहो सार खूब जोर जोर से गुस्सात रहे। हम कहे, "का भाव हो तोहका?" कहेन, "10 रुपया पउआ बेचत हैं और 1 किलो आलू में वहीं 50 ग्राम डाल दें मरचा हमका, तो नानी याद आइ गए, तीत इतना लागे, आंसू बहे लागे, लेकिन हमका 10 रुपया पउआ लोग खरीदत हैं, हमसे अन्याय न सही है, हम चलत ही धरना प्रदर्शन करे।" मरचवा कहे, वहीं बगलिया रहे जौन अटे पियाज, उहो जोर से जिंदाबाद, मुर्दाबाद, जिंदाबाद, पियजिया करे लाग। हम कहे, "का भा तोहका?" कहीं, "20 रुपया किलो।" बतावा, जौन भाव आलू है भाव पियाज, और टमाटर 60 रुपया किलो, ये हम कब तक सही? अब बगैर पियाजी काम नहीं चल सकत, लेकिन हमका 20 रुपया किलो मनई लइ जात हैं झोला भर भर। हमहू कहे कि हमका 15 किलो दइ द्या पियाज। पियजिया कहे, "ई अन्याय न सही है, हम तोहरे बोरिया में भरबे न करब, जाबे न करब।" ओकरे बाद देखा देखी, देखा देखा, लौकी, नेनुआ, कोहड़ा और अलुइया मारे टमटरवा, टमटरवा सार पचनी होइगा। इतने में लौकिया कूद के मारे पियजिया भराए पड़ी। मरचवा सारवा कूद के ऐसे उठाए के चढ़ बैठा। ओकरे बाद जैसे जौन आटे कहानी बढ़त रहे, करैलवा सार आइगा। करैलवा कूद कूद के, कूद कूद, धरे पटकी के पटका, पटकी के पटकी, कभो अलुइया नीचे, कभो टमटरवा ऊपर, कभो पियजिया आगे, कभो टमटरवा पीछे, कभो वहीं पे नेनुआ, तरोई, भिंडी, सब चढ़ लइन। बहुत जबरदस्त मार भय, हमसे देखा ना देख गा, तुरंते 112 नंबर फोन करे, "साहेब!" नहीं, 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 हाँ, क्या बात है? कि साहेब, बहुत बिकट मार होत है। कहेन, कहाँ? हम कहे, उमरी बाजार मा बहुत बिकट मार होत है, सब एक मनई घेर लेहे हैं। साहेब, इतने में गाड़ी लइके पू, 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 पू करत पहुँचेन। कहेन, के आप फोन करे रहा? साहेब, हम कहे, हमहीं नहीं। कहेन कि बतावा, झगड़वा कहाँ होत? हम कहे, देख लिया साहेब, वह दुकान पर आलू, मिर्चा, नेनुआ, तरोई सब लड़त हैं। भयवा हो, पुलिस वाले सारे हमहिन के पकड़ लइ गएन। कौनो तरह जमानत पा छूट के आए ही, समझत हा? लेकिन तोहार सारी कमी है, पता लाग कि लड़ाई लगवाया है तुहिन। झूठ मूठ कहानी ना है, हमका पता चला कि नहीं मंगले जौन अटे फंसवाएन है हमका। कहो दंगल, सही कहत है कि गलत कहत है? भयवा हो रे, तोहिन सब बताया, यह लड़ाई में तोहका तनिको मजा आए कि नाय? उ तो हमका तब पता चले जब डॉक्टर दिलवाले यूट्यूब चैनल सब्सक्राइब करब्या, वीडियो को शेयर करब्या, लाइक करब्या, तब हमका पता चले कि झगड़ा की कहानी में कुछ आनंद आए कि नाय। तो फिर अगली कहानी तोहका सबको सुनाउब। जमाना बहुत खराब है। मिला जाए अगली वीडियो में। राम राम।